का रे महीनका, कुछ कहने सुनाए नाहीं पड़त है का तोका? का प्रधान, का कहे, समझ नाहीं पाए ना हम। तू ऐसे नाहीं समझ पइबो, ठीक है? हलो पर्चिया और रास्ता में टलिया खड़ी ही, वका लइके जाके दे दियो और लइके जाए मिलिया पा गन्नवा। सुनेउ? हले। यही खड़े हैं? हाँ, जाओ रास्ता में। ठीक है, जाए। यह काम ढंग का नाहीं करत है, दिमगवे नाहीं काम करत तो का काम करी? जय राम प्रधान बाबू। जय राम काका, और का हाल? बढ़िया है बाबू, कहत रहन बिहरियन का भेज देतो, गन्नवा छोल जा, तोहरे सहरे परा है। अरे तो परा है तो हम का करी बताओ, अभी हमरे सात आठ टाली गन्ना परा है खेतवे में, ठीक है, ओका छिले मेहन बाद है। तो बाबू हमार पर्ची हायल हुई जाई तो बताओ हम मिट जाई तोहरे सहरे? चाहे मिट जाए चाहे बह बिला जाए, वैसे हमसे नाहीं लेना देना, ठीक है? हमार पहले काम होई, बाद में तहार होई, ठीक है? पहले खाली रहा रहन तो सुन लिया रहन तहार, अबहिन हमार जरूरी है गन्ना ओकर लदाई, ठीक है? ई कौन बात करत हो प्रधान? मने पहले एक फोन घुमाए तो काम सुनत रहो, अब तो अंगराई लाग्यो है। अंगराई न तब का करी भैया, बताओ हमें। अगर ज्यादा जरूरी है तो जाओ, जहाँ कही जाए जल्दी ना, जाओ कराई लो, ठीक है? जाओ बुलाए लाओ बिहारी, तोहरे नाहीं भसोट है, जाओ बुलाए लाओ, हम नाहीं कराई पाई। प्रधान हो, ज्यादा बड़ी बड़ी ना बोलो, ठीक है? आपन काम बनता, भाड़ में जाए जनता, तोहार वह वाली रवैया हुई गए, ठीक है? बोलाए तो लेबे करब का, तोहरे सारे हम अपन गन्नवा बिलवाए देबे। अब तू ज्यादा माथा पच्ची ना करो, चला जाओ से, दिमाग ना खराब करो हमार, ठीक है? जाओ कराई लो तब। हाँ, हाँ, तो जाए तो है ना, अब तोहार काम ना लागी फलाने से ना, आयो मोहारे तब बताइब तोहार हम। तब का बक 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 करे, जाओ, ठीक है? साला दिमाग खराब कइ देते, प्रधान होइ जाओ तो सबके घर के काम सुनो, यह कुल करे खातिर प्रधान बने। परेशान ना हो प्रधान, एक महीना तो बाकी है प्रधानी जाए में तोहार, तू हो कौने हवा में, अब की तो तोहार हम खबर लिहबे करब। हे लालटेन बाबू, हियाँ हो। कहाँ बड़बड़ात जात हो? मूड बहुत खराब है। का होइगा हो? अब बाबू देखो, बहुत मूड खराब कर दीहनी प्रधान। गए रहन कि बाबू भेज दो बिहारी गन्ना छोले खातिर, तो उनके बहुत अंगरई आवे लाग है, कहत हैं जाओ दूसर बिहारी हेर लो, हम ना भेज पाई। सही कहा तो बाबू, बहुत बड़ा हरामी है सारे रे। 40 बिहारी रखे हैं, नाई कहिन कि एक आध बिहारी तोहरे के यहाँ भेज दी, तोहार घर के आदमी और काम करवाई लेते, कौन दिक्कत रहा, तोहार काम हुई जात। ना भेजे बिहारी भैया, उनके बिहारी बगैर हमार गन्नवा परा ना रही, ठीक है? हम दूसरे गांव से बुलाए छोलवाए लेब, लेकिन अब की आवे मोहारे पे यहाँ तो डंडा से बात करब उन्हें। यही सार इतना बढ़ गया है कि दूसरे मौजा काम करवावत हैं, अपने मौजा का केहू आदमी काम कह दिए तो ये करवावे के नाई सोचत हैं। सही कहा तो खदेरू बाबू, अब दूसरे मौजा से वोटो ले ले हैं। सार मनबढ़ होइगा है हो, ओकरे खिलाफ केहू प्रधनिये नाई लड़त है। असो हम लड़ते रहन, लेकिन अब तू लड़ो तो हम बैठ जाई। अरे तो बाबू, हम प्रधानी लड़के का करी पाइब, गंवार मनई, तू लड़त रहो, तोहरे सपोर्ट कई दीत हम। अरे बाबू, तू गंवार हो, तोहार भैया तो पढ़े लिखे है, भंगरिया के लड़ाई दे प्रधनिया ना, कौन दिक्कत है? अरे 20 बीघा के जोतार हो, अब जाना था थोड़े खेत बारी हमरे कम है, एक आध बिस्सा निकारब तो दिक्कत होइ जाई, रोडे पाई जाब, यही पाए प्रधानी हम नाई लड़ी थे बाबू, तू लड़ जाओ। तो हमरो कहा थे खदेरू बाबू, मूड बहुत खराब कइ दिहिन ही ये, ठीक है? और अगर तोहरे सबके सपोर्ट हो तो बताओ, हम भंगारी का लड़ाई दी प्रधानी। सपोर्ट के बात करत हो बाबू, रातों दिन यक कइ देबे, तू लड़ाओ तो प्रधनिया हो। हमरे तरफ से 40-50 आदमी वैसा वही हैं, बहुत पहचान बनाए हैं। तो एकदम सही बात कहो बाबू, अब तोहरे सबके सपोर्ट है तो जान जाओ कि भंगारी का हम प्रधानी लड़ाई दिहन। अरे बाबू, फुल सपोर्ट है, दिक्कत ना लियो, जाओ अपन काम करो। कहाँ जात रहे हो? जात रहन वह पुरवा पहिया मनई हेरे। हाँ, चला जाओ उधरिया, मजूरी करत हैं कुल, मिल जइहें हो, तहार गन्ना बिलाई ना, और ना होए तो अपने लड़के बच्चन का हम भेज देब, उन्हों कुल छोलवाए ले हैं। चलो ठीक है बाबू, देखो इतने लाख के तो गन्ना बेच डारब, और जब कम पड़ी तो गाँव गिराव से चाहे हमें लोन पर ले लिए पड़े। अरे लोन पर ले लियो ना, एक आध बीघा निकाल दियो, कौन दिक्कत है हो? नहीं तो अब की जान जाओ कि प्रधानी जौन है हमरे घर में होई। हाँ, बिल्कुल होई। अच्छा बाबू, चलित है। ठीक, ठीक, ठीक। हेलो, कहाँ मर गयो रे? अरे टाइम देखत हो यार, तुमका कुछ बिलगात है कि नाही? 11 बजे कोई खेत में पहुँचबे तो कौन पैसा दे दी आदमी? देखो भैया, हमार दिहाड़ी कटी तो हम तोहरन का पैसा काट ले पक्का। आइत आइत का हो यार, तोहरन का दोपहर में बनावत खान लाग जात है। जल्दी चलाओ बस। कौने खेते में बताइन नहा घरा वाले ओकरे हो बाबू ललवा के। कौनी ओर देखात है हो? ए, यह दे है। जय राम बाबू। जय राम, जय राम। का हाल? तोहरे लगता काहे न रहा यार? का काम है, बताओ? भैया, गन्ना हमार बर्बाद होन जात है, छोलवाइ देते तो बड़ा नीक रहा। गन्ना? हम तीन चार जन के तो वैसे हाँ हाँ भरे हन। बाबू, पैदरे तोहरे घर तक गएन तो पता चला कि कोई के खेते में गए हो, तो हेरते वैसे सेंटरवा पकड़े चला आएन तो यहीं भेटाई गए हो तू। हाँ, अरे हम बहुत कचान जाए थे, तीन चार जन का हाँ हाँ भरे हन और लेबर हमरे ससुरे, उन्हें फोन कर तो कहते अबहीं सेठ बनाइत खाइत। अब बाबू देखो, तोहरे में एक ठो क्वालिटी रहा, क्योंकि तू अपन घर के निहाई छोल दियत हो, लदवाई दियत हो, और कहूँ फंस जाए रसरा फसरा तो रस्ता में जाके बन्हवाई दियत हो, तो यही लिए हम सोचेन चली पहले बाबूलाल से मिल लेई। अरे वो तो बतिया आपके सही है, लेकिन चलो ठीक है, देखब टाइम मिली तो करवाए दिया। नाहीं बाबू, टाइम वाली बात ना करो, हमार पर्ची हायल होन जाती, कौनो मेर करवाए दियो। चलो ठीक है, करवाए देबे, हाँ। तो सुबेरे से पक्का जानी? हाँ, सुबेरे से ना, परसों से। नाहीं, परसों से ना राखो भैया, कलिहे से राखो। चलो देखी तो, अब आज निपट जाती है तो सुबेरे से लगाई दिया। ना बाबू, देखे वाला काम ना करो, नहीं बड़ी बुराई होइ जाई। प्रधनवा से एक तो झगड़ा कर आने कि 2 रोज में हम गन्ना जो है काटब तौला तब दम लेबे। ये का है? अरे अब वो ऐसे बात कहानी होइ गए, वो सार अपने आप का बहुत बड़ मनई समझे लाग है ना। अच्छा, अच्छा, तब तोहे काहे ना लड़ जाते प्रधनिया? यह तो तोरे सबसे राय लिया आयन रहा, गन्ना गन्ना छोल देते हो, और वही राय मशवरा हो जात कि बाबू सपोर्ट करबो सभे अगर हम लड़ जाई तो। अरे सपोर्ट कैसे ना करब, 15-20 आदमी हमरे लगे काम करत हैं, हम सबके वोट देवाइब, अपना देब, काबो साथे प्रचार करब। तो तो खैर बात, अब यह तो होते गांव घर के मनइन से पूछे। अरे वो बहुत हरामी है ये, एक तो 10 साल से वो जीतत है, ठीक है, तो तनी भर चर्बियाए गवा। चर्बियाए नाहीं गवा है, ओकरे बहुत बड़ा चर्बी बाढ़ गवा, ओकर चर्बिया हमें सब ढील करे के है। अच्छा बाबू, तो कलिहाँ ध्यान राखियो, भुलायो ना। ठीक, ठीक। तो ठीक। चली? चलो ठीक है, ठीक। कई जने रहबो? अब आदमी साहब का ना है, मतलब आपका गन्नवा छोल जाई। ठीक है बाबू। हाँ, ठीक। बे, आधा घंटा से लादे ही खड़ियान, पता नहीं कहाँ रह गए लालटेन, होते पैसा कौड़ी देते चलित। अरे लाल भयो बाबूलाल। हाँ भैया, आधा घंटा से खड़ा हन यार। अरे चला गए रहन तनी भैया बजारे। बजारे, चलो ठीक है, लाओ पैसा कौड़ी दियो कुछ, और चली हुआँ तौलाई। अरे तो बाबू, पैसा खातिर काहे परेशान हो? तू तौलाई लौटो, पूरा एक बैग ले लिहो नगदे ना। अरे वो आपका बतिया सही है भाई, लेकिन तेल वेल डाला। अरे तो तेल अपने जेबे से डाल लो बाबू, लौटो तब ले लिहो नगद। बस सब यह कहा था, यही से मन एकदम जान लो उठ जात है। सबके हम्मे ना जोड़ो, ठीक है बाबूलाल, तोहर एक्को पैसा आज तलुक मरा नाई है। बतिया आपका सही है, कौनो दिक्कत ना है, हम तौलाए तो तौलाई ना है, लेकिन सझवक पैसों की व्यवस्था कई दिहो भैया। अरे यार, तुम्हें कहा ही ना परी बाबू, जस ट्रैक्टर लाए खड़ी है वो, जैसे जरूरत है पैसा ले लिहो अपन। ठीक है, लेकिन खर्चा जोड़ के दिए के परी आपका। अरे हाँ भैया, लेकिन ईमानदारी से तौलायो। अरे यार, ना भरोसा हो तो बैठो यार, बैठो, बैठो। अरे हम्मे इतना टाइम कहाँ है बाबू? ना बैठ लियो, जैसे भरोसा ना है तो बैठ लियो, हम चली थे सामने क्या तौलाए। बाबूलाल, यह तोहार आदत ना नीक लागत ही हो। अब जाई थे अपन तौलाए का आओ घरे। ठीक है, जाओ, और का। वार कौनो काम करे के रजियो ना रही है, वार भरोसा ना रही। कमाल का फिल्म बनाइस मनी मिर्जवा भैया, तहलका मचा है एकदम तहलका। बड़ा मस्त फिल्म रहा यार, मजा आएगा देख के यार। हाँ। गन्ना तौल ग भैया, फुर्सत पाएन, चली देखी कई कुंटल ठहरा देखाई भंगरिया। का हो भंगारी, कहाँ रहो सुबेरवा? चला गए ना भैया, थोड़ा काम रहा, अब भैया आयन बाटे। कहाँ रहो? खेते में रहेन भैया। ये देख, ई गन्नवा तौला है, देख कै कुंटल है। जब गन्ना छोले नहीं गए तो कैसे तौल गवा? छोलवाएन भैया। अच्छा, प्रधान के बेहरियन से? नाही, वह पुरौआ पर से छोलवाएन भैया, वो प्रधान के तो बात ना करो, अब गन्ना छोल गए हैं, अब तुम्हें बहुत बड़ा काम करे के है। अच्छा, रुक जा, पहले देखे दो कै कुंटल ठहरा। 70 कुंटल ठहरा है। 70 कुंटल? ये काहे इतना कम छोल गवा गन्ना? मनइवे कम रहे तब का करी, वह पुरौआ वाले से छोलवाएन है ना। तो मने प्रधान के बेहरी हुए का बे, हर सलिया उन्हीं कुल तो छोलत रहे। भैया, प्रधान के यहाँ गए रहन परसों ये। हाँ। ठीक है, तो वे सीधा काव कहत हैं कि हम दुनिया के ठेका नाहीं लिहन, पहले हमार काम होइ जाई, तब हम दूसरे के सोचब। मतलब साफ साफ कोई ई नाहीं कहेन कि हम तोहार करवइबे ना करब। करवइबे नहीं, गउँवा में है, अब कई जने मतलब कहत हैं कि प्रधान बहुत हरामी पीस होइ गए हैं। हरामी तो ऐसा टेढ़ है ना, देखा तो पल्सल उल्सल निकाल लीस। हाँ, तो वही लिए अब उनका भाव नाहीं मिलत है। हाँ। और भंगारी, एक बात बताओ। बताओ। गउँवा के कुछ लोग हमें सलाह दियत हैं, अब तू बताओ कि तोहार मन काव कहत है? मतलब काव? कहत हैं यार कि प्रधानी लड़ जाओ, तो हम तो भैया पढ़े लिखे हन नहीं। हाँ, हाँ। पढ़े लिखे तो सक्षम हो और एकदम युवा प्रधान कहा जाबो, अगर जीत जाबो तो। तो ना हो प्रधनिया तू ही लड़ जाओ, पैसा तो लगावे हमार काम है। हाँ, तो जब पैसा लगाओ तो मैं लड़े में का जात है, हम लड़ जाबे। यार, तो कहे प्रधान से पातर हन? पातर ना, उनसे ज्यादा पहचान हमरे सबका है। तो बस वही चीज है, अगर तू भाई हाँ हाँ भरो तो हम जान जाओ कि आगे बढ़ी। कौनो दिक्कत नहीं, समझ लो कि हम लड़ी गए, बस तू खाली पैसा लगाओ और यहाँ वहाँ जहाँ बैठो खाली प्रचार करो कि भाई अबकी हम आइत है मैदान में। नहीं, गउँवो वाले कहत हैं फुल सपोर्ट करबे। हाँ, तो सपोर्ट काहे ना करिए भैया, जैसे 10 साल से वो जीतत हैं, हाँ। तो कुल गए हैं कचाए उनसे। यस नाई कचान है भंगारी यार, बहुत विध के कचान है। वही सोचत है कि अब हम कब्बो हरबे ना करब। बस अब लेकिन वही अबे तापत गदहा नाई देखिन। नाई देखिन, लेकिन अबकी दिखाई दे। जब ऊँट पहाड़ के नीचे आवत है ना, तब पता चलत है कि हम कितना छोट है, कितना बड़ा है। सही है, सही है। तू परेशान ना हो, हम लड़ब। तो ठीक है, तो हम जान जाओ कि तैयारी करे के शुरू कर दी। करो, तो पैसा व्यवस्था करो, एक महीना बाद पर्चा दाखिला हुई, हाँ। करवाई के बस वही लागे आई जाई था मैदान में। ठीक। ठीक है। तो अब एका सुनो, कहाँ चल दिहो यार? अरे तो अब जाई, मिली भेटाई सबसे। जहाँ उठो बैठो, जहाँ तुहू कहो कि बाबू अबकी मैदान में हम आएन है। अरे तो हम तो कहबे करब ना, हाथ पैर सबके पकड़बे। एक बात और है, जीते के बाद में जौन घपलेबाजी कुल करे के है, मैं तो चूके के ना है। पहिले ना यार, ई कुल ठान के बैठो, पहिले जीतो तब तो जान जाओ जेबी में धरा है, लेकिन तो जाने रहो। भाई भाई हो तो भाई निहायत रहो, आधा का हकदार रहबे, क्योंकि पूरा भर्ती हम लगाई। अरे समझ लो प्रधान तू ही रहबो, हम तो खाली जीता रहबे बस ना। हाँ, तोरे साथे में धोखाधड़ी थोड़ो करे के बाटे। बस ठीक है, तो अब चलो, जो काम वाम हो निपटाओ, हमहू निपटाई ली। ठीक है, ठीक। जाम गवा लहसुनवा यार, खाद मार दी, बस पतियाई जाए। भैया, का हाल है खदेरू? ठीक है, का हाल है भंगारी? सब बढ़िया है भैया। भैया हमरे कहत रहे कुछ। भैया तहार काव कहत रहे? तोरे भैया के हमही बताएन है बाबू। अच्छा, अच्छा, ना गए रहे प्रधानो के लगा गन्ना छोलवा को बेहरी से नहीं ना? हाँ। तो उ सार उल्टा सीधा कहत हमरे भैया के बोल देस बाटे। गुस्सान है, गुस्सान है भैया तोहरे हो। तो गुस्सान ना आए हैं, अब अगर कहो तो लड़ जाई हम। तू लड़ो भैया, धन दौलत, पैसा कौड़ी, कौनो दिक्कत हुई, हम खड़ा रहब। नहीं, पैसा तो नाहीं कम परी, हाँ। लेकिन साथ के बहुत ज्यादा जरूरत है, क्योंकि चुनाव जब आवे, तो साथे चल चल के अपने व्यवहारी के लोगों से वोट मंगवाओ हमार। बिल्कुल मंगवाई भैया, ना होई तो अपने भैवन के यहाँ लगाई दे बाबू। हाँ, तो और अच्छी बात है भाई। देखो, अगर हमरे साथे रहबो चुनाव भर और जीत गए हम, तो जिंदगी भर एहसान तो भूलबे ना करो, और कौनो काम लागी तो एनी टाइम तहार काम पहले न होई। सही कहो। अरे, दुई भाई हमरे हैं, उनहु सिरी चाहिए, मेटे वोट बनाई दियो, कौन दिक्कत है? एक ठू का रोजगार सेवक बनाई देबे, हाँ। एक ठू हमार पूरा काम धंधा देखी। यही उम्मीद है तुमसे भैया। और घरा भरे के तोहरे नरेगा में नाव लिखवाई देबे ना, फ्री में। फ्री में लिखवाई देबे, ओकर एको रुपया नाहीं लेबे, जौन आई के तोहरे खाता में कुल तोहरे। जैसे हम सोच रहे हैं यार, जब प्रधान घर का रही है तो कॉलोनी वालोनी तो वैसे पास हो ही जाई। अब अगर हम जीत गए ना, हाँ। तो कहूँ ना कहूँ अगले सलिया जब फिर चुनाव आए तो तुका बीडीसी जिताई देबो। अरे, सही बात कहो तू बाबू। एक बात और, हाँ। अगर बीडीसी ना लड़ो तो कोटवा तुहका दवाई देबे, जौन में दिहा बाटे हुआ फायदा में करत है ना प्रधान। उ सार हरामी है, वो 5 किलो मा की 2 किलो काटिन लियत है। तो उ कोटवा वहीं से जितने भर में हटवाई देबे हम। और सब तोहरे खियाए के दारू बनाना है बंगलवा एक ठो बड़का ना, हाँ। वहीं बाटे अपन गोदमवा में यहाँ। कौनो दिक्कत नहीं है। और जौन राशन वाशन फजलाई, जौन दोनों जने मिलके समझ लीन जाई। अरे बाबू, घर के बात रही, कौन दिक्कत है हो? तब? अन्हेरे अजोरे चाहे जब आयो जाए, वो अपन राशन पानी रही, जौन सब समझ ले जी, हाँ, तो समझ लीन जाई, ओकर कौनो ज्यादा दिक्कत ना है। तो बाबू चलित बाटे हम, अब थोड़ा कागज पत्र अपन हेर ढूंढ ली। हेर ढूंढ लियो, अब पैसा कौड़ी कौनो दिक्कत हुई तो हमें बतायो। जैसे अगर देखियो माहौल गरम, हाँ, हाँ। तो एक आध बीघा निकाल दियो, मैं चूक्याउ ना, चूक्याउ ना उम्मन। जे पैसा लेके वोट दिए वाले हैं, उनके घरे तो ऐसे पहुँचते भर हम खाली एक गड्डी निकाल के पकड़ाई देबे। हाँ, तो वह हम कहते कि जैसे पलरा हलुक देखियो, हाँ, हाँ। तो एक दुई बीघा निकाल दियो। अरे, एक दुई बीघा का करे के हमें निकाल के, जब पैसा हमरे एडवांस है। अच्छा, रखे हो? हाँ, जब कम परी तो गिरवही धई देब खेतवा ना, बाद में छोड़ाई लेब जीते के बाद में। कौनो दिक्कत ना है। तब? ई दिमाग तहार बढ़िया है, हाँ, गिरवही वाला। गिरवही वाला। और जीते के बाद में तो 40-50 बीघा तो वैसे ही लिखवाई लेबे। हाँ, जैसे हम कहत रहे, जब गिरवही देबे करबो ना, तो दिक्कत परी तो हमही के दई दियो बाबू। हाँ, लइ लिहो बाबू, ओमा कौन दिक्कत है हो? हाँ, जैसे मदद करब भाई, हमसे तू बेसी लइ लिहो 10-20 हजार रुपया। अरे बेसी कौनो बात ना है, जौन उचित रेट परी वही रेट पर हम तोका दइ देबे। तब ठीक है, चलित बाटे। जाओ तो और तैयारी करो। अब जाई तो कागज पत्र, पैन कार्ड, ई कुल सब लागत है, जौन कुल हेर के पहले कागजात दुरुस्त कइ ली ना, नहीं बाद में पता चले चुनाव जब मुड़े पाए जाए तो हमरे कागजे न रहे। पर्चा दाखिला करे चले तो हमें बताए। हाँ, बताई, बताई, चलित बाटे। ठीक है, चलो। हेलो, प्रधान। ठीक है। का हाल है? बढ़िया है, हाल चाल छोड़ो। हाँ। सुनेन है प्रधानी लड़त है। के? लालटेन। लालटेन? हाँ। का चाहत हो, बहि बिलाई जाई, मिट जाई? नाही हो। तो तुहें ना पता कइके बतावे चाही, नाही हो करत हो। बे, मैं 7-10 वोट ना पइहैं। 10 वोट पाओ चाहे 20 वोट पाओ, ओका हम फटकारी दिहन ना, ओकरे चढ़ा है जुनून। ई ना कहो 10 वोट ना पाई, ठीक है? कहूँ इकट्ठा होइ गए मौजवा भर, तो हमार लाग जाई लौड़क तीन। अरे, मैं शायद अपने घरे के वोटवा ना पावे। हाँ। हाँ। अच्छा। और का? ठीक है, तब देखा जाए। हम ना जानित है, तोहरे ऊपर कुल है। घूम घूम पता करा करो, कहाँ कहाँ जात है, कहाँ उठत बैठत है। अब पैसवा तो ना कहाँ से आयो करे? पैसवा खेत वेत बेचिन होइहैं। हाँ। और का? खेत वेत बेचिन है, तो बता ना पाओ रहा, खेतवा खरीद लेतन। हमें नहीं मालूम रहा ना। तुहें कुछ मालूमे ना है, तू का करे बीडीसी लड़त हो? जा कहूँ पढ़ो लिखो, अभी छोटे है तो तू हो। तो ठीक है, अब जानकारी रखब। हाँ। हाँ। पूरा जितना बात है सब पता किहे रहो, अब आए बताओ करो, ठीक है? ठीक है, ठीक। हाँ। ठीक। नहीं हम जाब तो तुहूँ को लइके जाब, इतना हम बताइत है। ठीक है, ठीक है। हाँ, चलो हम चलित है, ठीक है? ठीक, ठीक। हाँ। ठीक है, जाओ। अरे आओ भंगारी, कहाँ रहि गयो यार? अरे आइ गएन यार, कागजा उगजा ना धरी? धरो बाबू, खाली तोहरे मौजा के नाय पर्चा दाखिला होत है। वो तो हमें पता है। हाँ, जहाँ तक ब्लॉक लागत है, सबके पर्चा दाखिला होत है। चलो, चलो। बैठो। सब कागज पत्र रख लेने, एको ठो बचा नाय है। हाँ। हाँ। घुसुक ये, घुसुक हरिया। तू कहाँ चलत है यार? अरे, हम न चलबे। अरे बाबू, हुआँ पढ़ा लिखा आदमी काम है, अनपढ़ के नाय काम है। अरे यार, चलब तो बहरवे खड़ा रहब। अरे तो का वहाँ हुंडी बट्टा लिए जाबो यार? जा यार, लेकिन ध्यान से देखो, कुल काम कै आयो। देखो भैया, जब वोट गिना जाई तब चलो, ठीक है? अबे वहाँ पर्चा दाखिला करवाओ जाए बाटे। तू का खाली नारा लगाए होई तब लई चलब। हाँ। जिंदाबाद, जिंदाबाद। चलो ठीक है, जाओ। हाँ। ध्यान से जाओ। अरे, कौनो दिक्कत ना है, सब पैसा ऐसा रखे हो? हाँ, हाँ, सब रखे हैं। यार, भगवान चाहे जीत जाई तो बहुत नीक है भैया। और काका, का हाल है? बढ़िया है भैया। प्रधान, का हाल है हो? ठीक है हमरो। का ई कुल चलत है, सुनित है चुप्पे चोरी? चुप्पे चोरी का भैया, मने पूरा गांव वाले जानत हैं, बाजार वाले जानत हैं, रोड वाले जानत हैं, तो चुप्पे चोरी का है? हाँ। ना आयन है, आवर रहन, तुरंते पहुंचा रहन, कुर्सी लाग थमाई दिया रहन। देखित है लदा है, यानी कि अब की प्रधनिया मान लेबो है। अब वो तो भाई वक्त बताई, पहले हम काव बताई, लेकिन इतना तो जानित है कि हाँ। अरे पैसा कौड़ी की बात है तो बताओ, दुइ चार टाली गन्ना का पैसा दइ दी यार, खाओ पियो टहरो घूमो, एमहन कौन उ फायदा रखा है जौन प्रधानी लड़त हो? सही कहे, एमहन कौनो फायदा ना है, तो यही लिए सोचित है कि अब की हम ही मतलब जीत जाई तो ठीक है, देखी फायदा ना फायदा काव है। हाँ। ना तू हमरे खिलाफ खड़ा होके कौन फायदा पाई हो, बताओ हमें। रहित है गाँव गढ़ी का देखित है, तुहे ना देख रहन, वह चार बात बोल दिहन तो तू दिल पर ले लिहो। अरे छोड़ो उ कुल बात हो प्रधान, बात ऐसन है कि देखो हम सोचेन कि यार हमहू लड़के देखी मन मजा काव आवत है। तो ई जवानी का कुश्ती हो जौन लड़के देखी मजा आवत है कि नाहीं मजा आवत है? मने काहे नाहीं हो प्रधान? हैं, तो तू मनबो ना, बैठ जाओ, जौन कुछ चाहे, जौन हम हर चीज लाइ देब यार, घर द्वार नवा दूसर काहो देवाई दी यार। मने का तुहसे कम हमरे खेती है कि तुहसे कम हम गन्ना बोइत है कि तुहसे कम हमार पहचान है, काहे बैठ जाई बाबू? पहचान और खेती कुल के बात अलग है। अरे हमरे वजह से हमारी इज्जतिया रख लियो, बैठ जाओ यार। तोहार इज्जतिया तो रख के हम के चुनाव मान खड़ा भएन है हो। कुल मिला के तू माने वाला ना हो। नाहीं भैया, ये हाथी बैठ के अब गदहा ना बैठब, अब लड़ेन है तो लड़ब। ठीक है, आवे वाले समय, 10 साल से चलाइत है परधनिया, ठीक है, आवे वाले समय में अगर हार गयो और दुआरे पे दिखाई पड़ो ना, तब देखियो तोहर का हाल करब। जैसे भिखारी भगाओ, वैसे भगाई। चलो तो वक्त बताई हो, काहे पहले से इतना अंगरात हो? अंगराए वाला बतिया है, नवा नवा है, प्रधानी में कूदे, पता है ही ना है कानून के बारे में कि कैसे प्रधानी होत है, कैसे का होत है। अब आ है प्रधानी लड़े। जब पहले चक्करवा तुहें जितावा गए रहा, तब तू कुल सीखे रहे हो, तुहूँ तो सीखे हो धीरे धीरे। अरे तो अब हम जान गए हैं ना, अतना तो है। हाँ, जान गए हो कि गाँव वालन के बात ना सुनी, कोनो काम बात जाए तो ओका ना करी भाई, प्रधान हो ना। तू कुल मिलाए के घूम घुमा के उहे कहा चाहत हो, हम हटब नाई पीछे। ना, ना, ई तो नाई। ठीक है, हम जाइत है भैया, लड़ो, जस मर्ज कहे जस करो, हमसे मतलब ना है। तो तुहसे कौन मतलब है भाई, जब तोहरे के वोट मांगे आई तब ना दिहो। एक बाजी और रिक्वेस्ट करित है, अगर माने को तो मान जाओ, पैसा कौड़ी की बात है, हम देवाई यार, पैसा कौड़ी जितना कहो जितना। अब ऐसन है बाबू मुदीर कि अब इज्जत यही में है कि अब चला जाओ ना, कहे पड़े कि प्रधान जाओ। ठीक है, तब जाइत है, लड़ो, देखा जाई जस होई जस, और अब वो तो भाई वक्त बताई कि केस का होई। जाइत है, तहार देखो का हाल करम। धमकी दिए आए हैं, इनके धमकी से हम डराए जाबे। ओ भैया, कहाँ के हो? ऐसा है ना भैया, ई जौन गिट्टी उट्टी परा है मोहारे पे, यहाँ एका बीन के सब बटोर के अलगे बहाई दियो तो, एका हम तुरवाए के बंगला बनोइबे हम। अरे यार, परा रहे दियो, उतना कवन जल्दी है भैया भाई? अरे मौके प्रधान हो गए तो ई सब मोहारा द्वारा साफ सुथरा रहे के चाहिए ना, घर द्वार तो में ठीक ठाक बन जाए के चाहिए। बौरान हो यार, गउँवा वाले कहिया प्रधनिया जीतते, कहाँ से जुरते बनवावे लायक। अरे तो प्रधानी पैसा थोड़ा लगाए के, जौन तोहरे अकाउंट में बचा है, ओकर लगाए बनइबे ना। और जब प्रधनिया के पैसा आवे लागी, तब फिर तोहका दे देबो तना हम। बतिया सही है, लेकिन गउँवा वाले यार भड़क ना जाए कि जुरते जीतते भरे में कहाँ से पैसा आए। अरे तो गउँवा वालन का भी पता है, मौजा वालन का पता है कि वो कुछ पैसा वाला है, ठीक है। और हाँ, ये ऐसे हम अपन बंगला बनवा ली था, और तहार वहाँ जौन मशीनिया का घर ना है, एक ठो इंजन वाला आ गए, तो वहीं वाला करो। ई का हो भंगारी, ई केस बात करत हो भैया? मने इहीं बनवाए डारो, एमहन हम कहूँ यहर वहर तो रहबे करब। हाँ, तो जय राम प्रधान। जय राम, जय राम। का हाल है? सब बढ़िया है भैया, अपन बताओ। ठीक है। जय राम भैया। जय राम, और ठीक है। का हो खदेरू, रंग रवैया कुछ बदला देखात है हो? अरे भाई, मौके के प्रधान है, तब रंग रवैया वाली कौन बात है? अरे तो प्रधान हुआ है तो उनका बड़ा भाई होई भैया, तो भी मने अरे तू चुप रहा भैया, तू कहो प्रधान हो मौके का यार, प्रधान हम हन ना। अब देखो बाबू, जेकर पलरा भारी रहे, उन्हीं से ना हाथ उठाए के सब नमस्ते करिए। अब तू तू भले उमरिया में बड़ा हो, लेकिन अब तहार मतलब प्रधान तोका केहू ना कही, हम ही कहिए। अरे ठीक है, प्रधान अनपढ़ है, ना जान पौते थोड़े। तो बीचे में जैसे केहू मिले उले आवत तो उनके सामने ना आवा करो, ज्यादा बातचीत करे, नहीं कहूँ उल्टा सीधा कुछ कह दियो तो बेइज्जती हमार होई, ठीक है? जाओ तू अंदर जाओ। जाओ, चला जाओ, घर में का फायदा है? जा यार, अब आँख देखेगो यार हमें। प्रधान बाबू। हाँ? तो कुछ नरेगा फरेगा काम चालू करवाओ, अबहीं ना आए हो। अबहीं कहाँ यार, अबहीं तो उ नाई भवा, हमार शपथ ग्रहण हुआ ना। अच्छा, अच्छा, शपथ ग्रहण करवाओ। अब होइ जाई, जहाँ डेट है ओकर वही दिन होइ जाई। जवन वादा हमसे किहो रहो कब? देखो भाई, तहार वादा यह कह रहे हैं कि कोटा तोका दवाई देबे। हाँ। और दूसरा नंबर, मेरे भाई के यहाँ उम्मा कह देबे। रोजगार सेवक। रोजगार सेवक कह देबे। और ओकरे बाद में और जो तोहरे अटीदार पटीदार है, उनके उम्मा करवाई देबे। नरेगा में। नाही, जैसे रोजगार सेवक हो गयो, तब उम्मा ना हो पाइबो नरेगा में। हाँ। हाँ, तब? तो तोहरे पटीदार लोग के करवाई सकित है। हाँ, तो पटीदार के तो कही थे कि नरेगा में। हाँ, तो करवाई देबे। और दो चार जने जो हमार खास है, चुनाव में हमार ज्यादा ख्याल रखी नहीं, उन्हों के करवाई देबे। तू का हम का बताए ना कि चुनाव जीता हो। एक गिलास पानी ले आओ तो हो। हाँ, पानी वानी मंगाई लियो। का बताए ना प्रधान कि चुनाव जीता हो? अरे, वो तो हमें पहले न पता रहा हो। अब भाई, 200 वोट बहुत ज्यादा होई के जान अरे यार, केहू मोहारे द्वारे पाओ तो पानी दाना पियाई दिन करो, जात हो घर में घुसर जात हो। यार, भंगारी तो बहुत तेज यार, गिरगिट्टवा निहायत रंग बदलत हो, का बात है हो? अरे, तू समझत ना हो भैया, अलग से अगर कहूँ नौकर चाकर रखिए तो तनख्वाह दिए के परी, पैसा बटी तो तोहरन तो कामे आई। हाँ। चुप रहो खदेरू, मने अभी हलायक रह गए कि हम पानी ला लायक पियाई भो। अरे तो यार, हम प्रधान हैं तो हम लेके आइबे पानी दे पिए के यहाँ। उचित नाई परत है ना, समझा करो बात का। जाओ मोहारे पे केहू मिले आवे या कोनो पंचायत उंचायत के लिए आवे, कागज पत्र लेके आवे तो सीधे उनका पहले दौड़ के पानी दियो और कुर्सी दियो उनका बैठे के, क्योंकि अगले चक्कर फिर लड़े थे ना। पोजीशन बनाए बनत है, अब फिर खड़ा हो तू। देखा चलो तो यार, प्रधान। इनके मुँहे ना लागो, चलो यार। हैं? पता नहीं कहाँ रह गए, कब के होई गए फोन लगाए, अभी ना दिखाई पड़े। का बा, आजकल तू कहाँ रहत, दिमाग उमाग तहार खराब है का? खड़ा हो। का भाई? का भाई? हाँ। खाली हराम का खाए खाए पेटवे बढ़ा लियो, दिमकवा तनको है कि ना है? मने का है बताइयो? मारे हराए दियो, प्रधानी निकल गया हाथे से। तब और करो वैसे ना। का वैसे का करो? हाँ। अब जाने रहो तू। जाने रहो तू। हाँ। तोहरे जाति कुल गए, हम पहिले बता रहेन कि सतर्क रहो, लेकिन तू ना जाए, हमें लागत है लिहे हुए रहो सब पैसा कौड़ी हराम के। तोहर हराम खाए का आदत पड़ा है। अब जहाँ तहाँ रहो। हाँ, तो का वहाँ जाई? अब प्रधानी गए तोहार। तो प्रधानियो चला गया, तू जात हो का अंगराए लागे? हमू तो हार गया, का करी? तो हार गयो तो जाओ तो लड़ाई करो है प्रधनवा के। तू कराओ। हाँ। हम का करी? तोहरे जाति कुल हाथ निकरा। पहिले जब हम बताए रहन कि ओकरे एक एक बात पे, एक एक चीज पे, एक एक काम पे, कुल पर ध्यान दिहो, लेकिन तू ना, बस मिला होई 2-4 हजार हराम के ढकेल लियो। मैं तो नौकर होई। अब नौकर का कर रहबो, हम खुदे कुर्सी से हाथ धोए बैठन तो तू के हो भैया? हाँ, तब का हो? हाँ। ज्यादा बोलो तो मार मुंह मार। देखा तो भुलाई गयो, अतना अतना हराम हराम के पाए हो, धई के ठूसे चला के तब ऐसे। हराम के तू ठूस्यो, हाँ, हमने कहा था। अब दांत चितवा थे। दांत चितवा था। आए हो। चला जा यार, दिमाग हमारा ना खराब करो, ठीक है? दिमाग खराब है, प्रधानी हाथे निकल गई। प्रधानी लड़ी है यार। अब चला जाओ भैया, हाथ जोड़ित है, जाओ। हम गिर गए, मट्टी मिल गए, तुम्हें खुशी है, जाओ भैया, जाओ। जाओ, वहीं प्रधनवा किहाँ, देखो कौनो काम वाम होई, तेल ओल लगाओ, जाओ। हाँ, तो जाबे करबे। तो जाओ भैया, कतना दाई कही, जाओ, चलो जाओ ऐसे। खोपड़ी खाए ले हो यार, खाली जब हराम के पैसा चाह रहा है, बस पहुंच जा रहे मुंह उठाए, अब भुलाई गए कुल। यह मुसीबत झेले के पड़ा भैया। प्रधान जी, जय राम। जय राम भैया बाबूलाल, का हाल है हो? बढ़िया है। अरे जीत के कुछ मिठाई उठाई ना खवायो। सही बताई बाबू। हाँ। जीते के तो खैर जीत गए, लेकिन यार गउँवा वाले कुल बहुत मौज लियत हैं हो। ई का है? कहत हैं प्रधनिया तू थोड़ी न जीते हो, जीता है तोहार भैवा। बतिया उनहु सही कहत। या कहि गवा भैया, छर्री बटोरो बैठा, छर्री बटोरित है। अच्छा, एकर मतलब अपने घर में यहाँ मजदूरी करत। यार भंगरिया हमरे यार, पता नहीं कौन मेर वो रंग बदले लाग है हो बाबूलाल। अरे तब ऐसा ही होत है ना आस्तीन के सांप। हम सोचेन कि यार पढ़ा लिखा है, यही कहीं लाओ लड़ाई दी। हाँ। और सार हो जैसे जीता, जैसे कुल काम काज हमें बतावे लाग है हो। तो कह दे जौन जीते रहे भैया, पैसवा हम लगाए रहे, हमार पैसवा वापस दे दियो। ई बात सही कही, तो हम बतिये नहीं किहन है। ना तो कह दे हमार पैसवा दे दे भैया, तू प्रधान बना घूमो। अच्छा चलो, हो सकत है भाई लड़कई बुद्ध होए, एक आध चक्कर और देख ली। तब देखा करो ऐसे अपने घरा में यहाँ लेबरई करबो। और जब यही लत लाग जाए तब ना होए, आए हमरे साथे गन्नवा छोलेओ। अरे यस दिन गिर गा है हमार हो भाई बाबूलाल, यक हिस्सा न देबे अगर कौनो बात ना बना तो। अरे देबो कैसे ना, वो प्रधान है, चोरी चोरी में तुसे अंगूठवा लगवा ली। के रे मतलब हम कुल ओर से बाझत जाइत है हो? बाझत ना जात हो, बाझ गए हो। चलो यार बाबूलाल, मूड बहुत खराब होइ गया अब हमार। अब कुछ कहू ना सकत हो ना, प्रधान है मौके भैया हो। अब रुक जाओ, हम जाके बात करीत है। करो, चलो। प्रधान हो, ई रोडवा कहाँ तक पटवाए रहा? अब वह पुल्हा से, हाँ। अब वह हरियन तक रहा। देखो प्रधान जी, तू 10 साल से जीता रहे हो, हाँ। तो एकरे कुल के बारे में आपका बहुत ज्यादा जानकारी है। हाँ। अभी हम नवा नवा पहला चक्कर प्रधानी लड़ेन और जीत गए, तो कुछ हमें बतावा करो, घपलेबाजी में यहाँ या कौन मेर के बेईमानी करा जाता है, कौन मेर के सरकार का पैसा खावा जाता है, अभी हमें कुछ पता ना है। हम सोचते हैं कि ज्यादा खा ली, कहूँ बाझ ना जाई। यह बात, यह बतिया तोहरे भैया का हरनू समझते ना रहो, ओकरे पल्ले ना लागल, तोहरे लाग गई बतिया, अब तू समझदार। नमस्कार, नमस्कार, का हाल है? ठीक है। यह रोडवा पटवावे रहन, तोहरे गउँवा में जाए बहुत दिक्कत होत है ना। इन्हें कहाँ साथे घुमावा? अरे जैसा जीत गए तो जान लो हमरे भाई हुई। आए हो प्रधान? अब वह समझबे करो यार। अब जीत गए ना तो हम दुश्मनी इनसे थोड़ो करब यार। नहीं, नेवता हकारी बराबर इनके हमार रही, बगदा हमरे भाई बगदा है, इनसे हमार थोड़ो कुछ बगदा है। अरे पूर्व प्रधान के लिखा जाए, लेकिन प्रधान है। हाँ, तो प्रधान मौके पिन्हो तो प्रधान है तो कहबो। अरे, और बताओ तो कहूँ मारे वारे कौनो रोडे पर कि अभी नहीं है पहला अबही पहिला काम यह मिला बाटे, पहिला बजट मिला है भैया। जय राम, जय राम छेदीलाल, का हाल? बढ़िया है, और सुनाओ? सब आशीर्वाद है भैया आपके। अच्छा। इनसे मिलेन एक हफ्ता पहले, हाँ। हम कहेन कि तू पलटबो जरूर देखियो, आए खाद मिला, हमें भुलाई। अरे तो भाई जैसे अब काम लागी उन्हीं तो साथे रही हैं। भैया, अब हमसे दुश्मनी करी है तो कहाँ हम उनसे बोले नहीं चाहे। अरे होश में रहा करो, जान पाए है? अरे तोरे दू जने जहाँ मिलत हो यार, वहीं जुड़ते झगड़वे करे लागत हो। देखत ना। अरे तू इनके साथ छोड़ दियो तो बातों छोड़ दियो, का मतलब है यार? ए भंगारी। देखो भैया, प्रधान जय राम। भंगारी और भंगारा ना कहा करो, प्रधान जी सीधा बोला करो। प्रधान जी जय राम। जय राम, जय राम। का हाल है? बढ़िया है। औकात भुलाई गयो आपन, हम यह पूछे इसी आयन है। का पूछा है भाई? एक बात ही बताओ, हम तोरे घर का नौकर ओकर होई का हो? अरे अब कहूँ ना कहूँ हम प्रधान होइ गए तो हम खेते काम तो करे जाब ना, तोही करे के परी, झाड़ू लगावे के परी, बर्तन माजे के परी। अच्छा। जो मोहरे प्रचार में या प्रधान जी आएंगे तो इनका पानी दिए के परी। ए, प्रधान है, जय राम प्रधान। जय राम, जय राम। का हो प्रधान? ठीक है काका। तू एकरे सथवा का करत हो? का करी थे, तोहरे ना देखाते हैं, डिस्कस होत है। ए राज तू यार ढकेलत का है हो छेदी? रंग कस बदल रहा हो। अरे छोड़ो यार, पहले मैं ऐसे बात करे दो, बताई। पहले हमार बात सुनो। चुप! पहले बताओ तो इनके साथे का करत हो? अरे ई राजनीति हुआ है, राजनीति ऐसा मेर के चला जाता कि अपने बाप का ना पता चले। राजनीति में उलट पलट लाग रहा था, तू नाहीं जान पातो, यही कही थे पढ़ लिहा होते तो ठीक रहा। नहीं, दो दो विधायक लड़त बाटे तो का एक दूसरे से दुश्मनी रहत है? बढ़िया मिलत है, हाल चाल होत है, खाना पानी होत है, नौता हकारी होत है। एक बात तो हमें एका बताओ कि प्रधनिया हम तुहें लड़ायन है कि तू अपने आप से लड़्यो है? तू लड़ा रहा, लेकिन प्रधान मौके हम ही तुहन कागज पत्र में, तू थोड़ो हो। नहीं तो भी प्रधानी हमें जो हम खियाई। वो देखो। अरे तुहार अब वह जिंदगी छर्री बटोरे। तू जाना बैनामा करब हो कि तू काम पलट दी। ई जीता है प्रधनिया, अब खियाई ना पाइबो तू, ई चाही तब्बे खियाई पाइबो। हाँ। अब ई चाहबे ना करी। हम जैसा चाही तो तू का दे सकित है। बहुत बड़ा हरामी निकरो भंगारी, तू तो यार इहू से बड़ा हरामी ठहरे हो। देखो भैया, हरामी और दलिद्दर अगर बनावे को ना तो आपन तू बांट लियो, अलगे रहो, हमारा बांट के अलग कर दियो। बांट दी? हाँ। का है तोहार जौन बांट दी? हमारे तो अब सब कुछ है। 3 महीना पहले जब अंगूठवा नहीं लगवाए ना तुझसे, याद है? हाँ, तो याद है, कहूँ भुलाई गए? हाँ, तो ओमा में कि आधा खेतवा हमरे नाव होइ चुका है पहले से नहीं, ठीक है? तहार तहार होइगा, हमार हमार होइगा। प्रधान, ना हो जौने में हम मसनिया गाड़े हो ना, कोयरो वाले वाले। हाँ, हाँ। वह वाला कुरियवा दे दे, इनहू रहे लिए। ना तो ऐसे तो आपन हम बनवेबे करब, इनका कुरियवा लगा आपन दे दी था, आपन छाइल हे रही है और का करे? ए, ऐसा ना करो, हम चला जाब बाजारे में पल्ली तान के रह लिए, तोहरे मुहारे पे हम ना रहब हो। हाँ, तो हमरे घरे रहबो तो नौकर बनकर रहे के परी, ना तो ना रहो, जाओ। प्रधान फैसला होइगा, जब वो पल्ली तान के रह ले तब कौन दिक्कत है? कौनो दिक्कत नहीं। पटवा। आओ चले प्रधान, चाय वाय पिया जाओ। पटवा लियो, तू चार ठो हंसिया खरीद लियो ना, हमरे साथ काल से गन्ना छोड़। हाँ, नहीं, साथ मेरा चार पैसा में नहीं रहबो भाई। नहीं बताए ना कि प्रधानी ऐसा वो गोलगप्पा की दुकान ना होए, तू खाओ या तू खाओ। हाँ। ये रहा था, यही रहा था, ठीक है? आए हो, हमारे नाव कह दो प्रधनिया। जा, परेशान ना हो। तू ही एका सिखायो कुल कहानी दोस्त मुदीर, अब जान पाएन हम, कहो ना कहो तोहार हाथ है वहाँ। चाहवा कहाँ चलबो पिए? रेहरा चलबो कि वहाँ लखनऊ? नहीं, रेहरा ना यार, हम तो कहते हैं ताज होटल में चलो। तोहरे जलावत हो, फट सारे नहीं के। सवेरे आयो, गन्ना छोला। चलो, चलो।